जब सोचे तई ना चलत बाटे रे चिरैया, तोरे सेवा सथवा रहे, दिला भरा रहे। अरे मोरे रनियो। अरे अबे राम, हमार त जीव उबियाए गया, अब का बताई, इतनी पहाड़ से उमर कैसे बीते राम। वो चला गएन परदेस, हैं? वहीं से बस फोन करिहीं, पैसा भेज देइहीं। इनके ई नाहीं समझ में आवत कि हाँ, बिटिया सियान होइ गई बा, हैं? अब बेटवा गा बा परदेस, उहौ नाहीं आवत। एक जने इहाँ बहेड़ी के बिया फोरत हन, हैं? इनके नाहीं समझ में आवत है। मेहरी के लइके बैठे हन, हे भगवान हो, मेहरी के लइके बैठे तोहार समय बीते बेटवा। आए गा होता कुछ कमाता धमाता, बड़का बेटवा गा बाटे, इतना रुपया के पेड़ भा बाटे, कमात बाटे, कुल घर दुआर बनावे के, बिटिया के बियाह करे के बा, हैं? ये मेहर लइके बैठा हन, फुकौनो है जगाड़ू, हैं? बोलाई देखी कहाँ बा बेटा, हैं? एका हम बिना कमाए के एका हम जरूर भेजब, चाहे जैसे चाहे जवन करम करब, इनका हम ना इहाँ से हटाए के छोड़ब, हैं? ए बेटवा रे। का माई? आई हियाँ आवा। का भा? अरे अउता उहीं से का भा, कुल कथि ले तोहई हम कुल पढ़ लिख के बता देई का भा। का भा माई? सकत हन। आ बैठा है यहाँ। हे मोबाइल बगद गए रे, वो मनवत रहे। मोबाइल ये रोज तोहार बगदी रहत है। हे, हे माई। हाँ। भैया से कह देते कुछ पैसा भेज देते, नई मोबाइल ले लेते, सही नाहीं चलत जात हूँ। भैया के भरोसे अदहन दी है, आय? अपने जंगरे नाई, अपने जंगरे घून लाग। अरे माई, आज एस कस बोलता है रे? बोलब नाई, एस कस बोलता है। तोहरे समझ में कुछ आवता? आय? हाँ, नई मोबाइल ले, बदले के बा एक, मोबाइल ले इहे कहा जात रहे ना? हम एक ही बात कहब, हमरे अब गुस्सा लागत, जान लिहे। का माई, आज तक ते गुस्सा ना रहे, काहे का तोरे गुस्सा लागत? गुस्सा लागत कहीं के, हाँ? आय? बतावा, बड़का बेटवा इतना दिनक परदेस गा बाटे, हाँ? तू कमाए लाए नाई है? तोहरे हाथ गोड़ नाई बाटे? अच्छा, त आज हमें कमाए भी न कहत हुआ। कमाए बदे, अब तक त कहू भैया तोहार कमात है, तोहार बाबू कलकत्ता कमात है, तोर खर्चा हम वहन करब, त अपने परिवार में रहो। अच्छा। आज माई के बदली बदली लगत है। केतना दिन तू परिवार में रहबा, ई बतावा हमें, आय? उ गा बाटे कमात बा, अपने परिवार बदे कमात बा, तोहे थोड़ो छाए छोपे। अच्छा, ई बता, तोका कौनो चढ़ाए बढ़ाए त ना दे? हमें के चढ़ाए बढ़ाए, हैं? हाँ? हमनी के नेवरे बदे बोलत है, त हमें चढ़ाए बढ़ाए सब बा। तो तोहार मतलब कमाए जाए हम, हाँ? हाँ, तू कमा जा, हैं? आखिर तोहरे ई समझ में बा, बिट्टी सयान होई के बियाह शादी के आज के जुग जमाना देखत है तू, हैं? हाँ, दुई पैसा बियाह शादी होए। सही बात माई, कुल बात तोर मानता ही। तोहार पापा बुढ़ापा होई के काम करत हैं वहाँ कलकत्ता में बोरा मिल में, आ तू ना सोच सकत है कि हाँ बुढ़ापा होई को करत हैं, हम घरे बैठे रही। माई रे, तोर कुल बात मानता ही जाने, त जैसे कहबे वैसे कहा करब, लेकिन कमाए न जाब। काहे के? हाँ? अरे इतनी नगद मेहरारू छोड़ के जा, बतावा जो। चुप रहा बेटवा, हाँ? इतनी नगद नहीं बारू भाई बोलत है त जैसे तोहरे मेहरी के ना कियो कि मेहरी ना आई आई। हमार मतलब एक जैसे आज दिने जवन चला जात फिर आए। फिर आए, हे देखा, इतना दिना बेटवा हम तोहे नगदे बदे कहत हई, इतना दिना लाल इहे बहुत रहि ली है, अब हम तोहे इहे कहब, इनके गदल गदल होई ही ना इतना जल्दी। हाँ? तब। अरे माई, ताना मारत है। अरे ताना ना बेटवा, हम आगम निगम बखानी था, 6 महीने आगे, 6 महीने पाछे तक हम बताई। अच्छा, ज्योतिषी है तो, हाँ? ज्योतिषी ना बेटवा, हे देखा हमार पुरान बुद्धि माइंड है बेटवा, हम जानी था, जाना? हमार पुराने अकिल दिमाग है, हम जानत है कि कहाँ कब का होए, जाना? माई रे, कुल बात तोर मानता ही, जाने कुल बात मानता ही, भगवान कसम तोर बतिये कुल मानता ही, लेकिन कमाए न जा माई, मोर माई। चुप रहा बेटवा। हमारे मेरे मेहरारू साथे रहे दे। कैसे हमार बिटिया पार होए, हमार बिटिया यहीं रहे। कत का सोचत हा मेहर भतार तू सबे? हाँ, बेटी, बेटी। उहो देखे बेटवा, यहाँ उहो के मेहर घर आइबा, उ तो ना चाहता कि हम घरे रही, हैं? न लियाया जात कबहूँ। वो पागल है, उन्हें घरे रहा चाहे झूठे के मात मेहरारू संगे रहा चाहे। माई। तू बहुत सरेख है, हैं? तोहार पापा और बड़का बेटवा पागल हैं, हैं? तोहई ढेर चालाक है, हैं? जा कमा चौ मार के, समझा? जाई तब। तब का करबा? जा तई माल 4-6 दिने रह के चला आओ ना। हाँ, 4-6 दिन तू लियो बा कुराई देबा हमें। हैं? एकर मतलब साल 2 साल रही ने। बेटवा हो, अब तू जा, इतना दिना बियाह भए होए के तोहार, इतना दिना ढेर रह लिया बेटवा, अब जा 2-4 साल रहा, हैं? माई सोचत है तोका छोड़ के कैसे जाई हम। ए बेटवा भाई, हम करे धरे ले आए हैं काम धंधा, जाना? हम काम धंधा कई लेब या खेती बाड़ी हम देख लेब, ये सभी रहे घरे देखत ही, जाना? बहुत सही के जाब कमाब, कमाब, कमाए दिखाई देब, लेकिन सुन मेहरारू लिया जात है, जाने? का उनका लिया के जाबा? अबे तोहर ठिकाना ही नहीं बा, उनका कहाँ लिया के जाबा तू? यहीं रहे वो सभी घरे देखे बेटवा, घर दुआर कुछ बनाए, कुछ गाड़ी आगे पास हो जाना, ई घरे रहबत कुछ होई पाए। खेतरियम तो बनाए है दू तल्ला के, तू ही कहाँ चल, तू यहाँ कहाँ पर यहू तब? खेतरियम तोहार कमाई ना आई है, जाना, बड़का बेटवा कमाए कमाए देत बा, ओकरे नाम से बा। समझा? हाँ। ध्यान बटई लागे तो ओकर मेहर कहे हम ना देब, तो तू का करबा? तब ही मड़ई कुरिया दे दे। तो ये मड़ई कुरिया दे दे तो तोहू छछनावा, तोहर मेहरी छनछनाए। ठीक है माई, जात ही। जा बेटवा, तू चुप मार के कमा धमा, दुई पैसा क मनई होइ जा, जाना। यह मेहररुआ के छोड़ के कैसे जाब तोका? हाँ, छोड़ कैसे के? तोहर पापा छोड़ के हम गए हैं, कैसे बड़का बेटा वो बड़की पतोहिया के छोड़ के गवा? अच्छा, जात ही, जात ही, तैयार होके आओ। हाँ बेटवा, आपन बोरिया बस्तर बांध ला, कपड़ा लत्ता ले ले बेटवा, जा चुप मार के कमा। हैं? दुनिया के बेटा ना कमाता है, का तोहई अकेले जाता है? आज पहली बार परदेस जात ही मेहरारू छोड़ के। हाँ। सरवा निक ना लागत माई। चुप रहा, निक ना लागत, ऐसे जाबा बेटवा निक लागे लाग जाना। अच्छा, ओकरा रहन सहन देख के ना। तब का, वहाँ के रहन सहन देखबा बेटवा, चार मनइन के देखबा, हाँ, कैसे सब आपन परिवार छोड़ के बा। अच्छा। जाना, तुहू बेटवा जा कमा धमा। जात ही माई, जाई, बैग ओग कुल भर ले, कपड़ा उपड़ा। हाँ, बैग ओग आपन कपड़ा लत्ता ले ले। हाँ, यहाँ बैठा रही, मेहरी के मुँह देखी, बतावा ला, इनके कुछ समझ में आवत बाटे? कहत हन माई, हम कैसे ओके छोड़ के जाब, ओके लियाए जाब, लियाए के उनका ठिकाना ही ना, दादा होते दुई पूड़ी वो लेते हैं, हाँ? जहीं उनका लियाए, जहीं बड़ा मारे कमाई पे। ए दुलहिन! का अम्मा? का करत है रे? का करत है? काम करत है, और का करब? अरे राम रे, रहो, अच्छा आवत है हम। कवन चीज कमवा बतैबू? अरे आवत है, अब कवन कमवा तोहई हम यहीं से गढ़ के बताए दिए। अरे दिन भर चिल्लाइल करू, कभो तो तई शांत होल करा। अरे राम हो रहो रे, आवत है, त झूठा ही आवा, हम यही है ला। बहकाया पिया, बहकाया पिया, दिल में जगह बना के बहकाया पिया। तब तक है हमरे बारी बगैचा, तब तक है हमरे बारी बगैचा। तरसाया पिया, तरसाया पिया, एक नेबुला के बिना तरसाया पिया, एक नेबुला के बिना तरसाया पिया। ई का बुढ़िया दिन में नटई फारल करला, चोकरल करला रे? हे रे, नटैया में मूसर चल गल का? का चिल्लालू दिन भर? ए दुलहिन! का चिल्लात हऊ? आउ तू कहे नहीं? रहि जो, आवत है। रहि जो, रहि जो, जैसे ना तुम्हें तोहफा देवे आवत हऊ, रहि जो, रहि जो। हमेशा चिल्लाइल करनी, चिल्लाइल करनी। जिंदगी नरक हो गइले घर में आके खटत खटत। कुलिया का बटोर के वो हरिया कइ दिए। तो के बटोरी? तू तो चिकन बाऊ ना बटोरबू। एक जने महारानी बाई, 2 साल से भतार और पता नहीं कौन पूड़ी पकावत है कि अच्छा, ई बतावा, ई कुल काम आदमी कहा ना, हम गोरुआ रे, बछवा रे, इतना गोबर हम कुल गोलिया नौली, मुड़े से लाद के लेके खेते में जा, वो दिन भर मेहरी के अरे तो भसड़वा बंदा करबे आपन कि तै वोट देबे तो वोटे न रहा। का करी? आदमी उहाँ गान रखना, हम इहाँ करी। ओना मेहरे को टिकुलिया गोरा, लाली लिपस्टिक का गोरा। हमार बेटवा हो, हमें ना पिरात, तोहई सभी के ढेर पिरात। हमरो आदमी है अम्मा, हमरो शौक है कि हमहू अपने आदमी के साथे रही। हमरे ना शौक है, हमार आदमी विदेश 4-4 साल, 3-3 साल आपन आवत है, का हमरे ना शौक है कि हमरो अच्छा, हम कुछ कहे बदे बोलाए, तै आपन ही वोट देत है। बोला। हैं? तो हम सुनब भाई, बोला, सुनत है। कहत रहे हाँ। कि इतना दिन अब इनकर बियाह भय होई गया। हाँ अम्मा, ई तो बात सही करू, बहुत बढ़िया करू, हमरे मन का हम इनका कहत है, तई मुड़वा ढाँक ले के वो आवत जात होए, तहो हमारी की नाई फैशन आन रहत है। नहीं अम्मा, तू फैशनी, हम का, हम तो देहाती गंवार हईला। हम ही कहत ही, हाँ। अब बेटवा जाए कमाए धमाए, आय? हाँ, बिटिया हमार सयान होई गई बा, हाँ, आय? हाँ, बिट्टी का बियाह शादी कर ले। है ना, ए मेहरारू के पल्लू पकड़ के ही बैठा रही, त अबर काम कैसे होए? हमार बिटिया कैसे पार होए? इहे बतिया पर हमें बुरा लगत है, आज हम सोचत रहली है। वही हम कहत ही, बतावा, हमार आदमी अकेल केतना करी, घर गृहस्थी देखी कि बूढ़ा के दवाई देखी कि दूध सूध के देखी कि राशन पताई देखी, खेती बाड़ी देखी, तोहरे, बिट्टी के बियाह तोहरे बुढ़ऊ बाटेन, अब इतना जांगर नाय रह गया बा, कि थोका ढकेली ही। अब जिंदगी भर हम देखा जे 60-65 साल के हो जाई ना, ओकरे ताकत ना है कमाई। अपना के बीड़ी तमाकू भरे कई लेत हन, उतना ही बहुत बा, जानो? उतना बहुत तो लाली लिपस्टिक से बची तब ना। का जानी का बरबरा कुछ नहीं कहत बाबू बेचारू इतना बहुत कइले न अम्मा। हे देखा, हाँ। कहत ही बेटवा तू जा परदेस, हाँ? ये अम्मा देखा हम कैसे कर, तू मतारी हऊ, कहबू त नीक लगी। काहे है? अच्छा, तू कह दे। कहत हन, हाँ। हमार बेटवा ही हैं, लेकिन जवन पद कुपद बा हम कहब, हाँ, हाँ? त का कहला? कहत हन, ए माई, हम ओके छोड़ के कैसे जाब माई, हम कैसे रहबै, हाँ? तब हमरे के आदमिया ना छोड़ के गलन ना, हम तो बियाहे के अइली, दोने के अइली, तो हमार आदमी ना रहना, 15 दिन बाद अइलन। हाँ, काहे है? कुल बात बताए, हम कहे तोहार पापा ना छोड़ के गए हैं, बड़का बेटवा ना छोड़ के गए बा। नहीं। तो कहत हन, ए माई, कहतू तो हम ओका लियाए जाबै। कहाँ लेके जइहें ओके? अब वही ना, अपन ठेकाने, अपने गाड़ी के दरे ठेकान ना बा, इनको के लियाए जइहें। कौन नौकरी सरकारी करत हन कि लेके जइहें, वहाँ लाद दइहें? कहाँ रखिहें? पहले अपना जाओ, तबेला सबेला में कतो रहा कि ऐसे तबेला में मठोरना वही तबेलवा में बा। हम कहत हई वहीं ये जाए अपन कुछ अरे करें। ढकेलुआ के पापा वही में है, जब हमरे गउवाँ के ढकेलुआ है, हाँ। ओनहू तबेलवा में है। तहूँ रच के समझाउ के कहते। हाँ? के हम कही? तउ। चला हम कहत। तहूँ रच के समझाउ। बोलाई का? एही बोलाई का? बोला का? ए छोटका जने, कहाँ गइला हो ए देवर बबुआ? ए देखलू अम्मा, ए ना, ना, का रे? का रे माई? आई हियाँ। बारे मेहरारू, ऐसा मेहरारू चूसनी भइल बाई। का भा? का भौजी? कहाँ रहला देवर? अरे मोबाइलिया वही कबरिए सरवा जौन बाटे के कबर और चढ़ी, उ कबरिए जबरी चढ़ावत रहे, चढ़ता ही नहीं। ई मोबाइलिया जियो का काल बा, जब देखा ई मोबाइलिया लेके उठे। बात सुना, आपन जौन है ततकी मोबाइलिया बाबू से बतियाओ ना, हाँ। उ मोबाइल उनके दे दा, ई इनके दे दा, उ मोबाइल, इनकर मोबाइल तू ले ला, हमार मोबाइल तू ले ला। बाबू से तू वीडियो कॉल। अच्छा ठीक बे भौजी, तोसे एक बात कहा चाहत है। बोला। अब माई कहत है, जा तू जैसे तोहार बाबू कमात है, तोहार भाइये कमात है, तू जा कमा। अब बताओ, हतनी नगद मेहरारू छोड़ के हम तो जा ए भैया, कैसे हम ना नगद है। ई खराब बाटे। हम ना नगद है, कैसे खराब हईला, गोर ना हईला, कि मोट ना हईला, कि लंबी ना हईला, का ना हईला, कैसे कमाई बताओ? एक देखा नौसिया हम, हाँ, हमार आदमी, हम जब गौने, अच्छा, मैं तू पद बतिया, हम गौने जब आले, तो गौने अइले के बाद 15 दिन बाद हमार आदमी घरे आल है। का बिना आदमी के हम ना रहली? नहीं, नहीं, भौजी। नहीं, एक हफ्ता रहना, फिर चल गई ना। 5 साल बाद हमरा लइकी लइका भइलन। हमार आदमी कबो हमरा साथे ढंग से ना रहना। गलत कहा था। नहीं, नहीं, माई गलत नहीं कहा, भौजी, हमार ई ना, हमार मतलब जैसे तू सब, मान लो तोहरे सब क्षमता भरे में रोवे लागे, हम, हमार अरे, तब तोहर मेहररुआ बच्चा है। ए अम्मा, पहिले बार जब जात रहना हम छोड़ के, हम पूरा आंगन लोट लोट रोवत रहली, का हम उ छोड़ ना, हम ना मया रहल, हम सात फेरा के सात बचन लेके आइली, का हम बिना आदमी का लाली, का के हम मया ना? का कहा चाहत हम इहा कहत बहुत दिन रहला भैया, 2 साल रहला। अब देखा, अगर बाल बच्चा होए कर तो होई गल होता। तब ठीक है, ये बात अब तू जा कमा धमा। बाल बच्चा वाली बात, बाल बच्चा होबे ना करते, पीछे हाँ, तो रहे चला बेटा। सोचा विचारा था, जब सोचा विचारा, अब जा भैया हो भाई, एक जने है, दू जने, एक जने से दू जने भइला, दू जने से तीन जने होबा, खर्चा बढ़ी। तब का? ठीक है, ऐसा करा ना, अब 10 रुपया कमाईबा, ओ बहू के खर्चा है ना, मेहरारू है, हाँ। टिकुली चाही, काजर चाही, साड़ी चाही, धोती चाही, बिंदी चाही, कहाँ से देबा कमाईबा ना त? ठीक बा, हम जाते तैयार हो जा, तनके हमरे मेहरारू ध्यान दे जा, रो ऐसे। हाँ, तोहार मेहरारू जंगल में बा। का बना रोवत बा? ई ना, ना, जेरा कहाँ जाए के? हे भगवान हो, आजकल का बिटिनी बेटा हनन के हम कवन बात समझाई? एक बार पैरों निकल जाई ना, हाँ। अथुआ हो जाई, छोड़ के जाए के। कबो, कबो छोड़े ना रहे, बर्दाश्त ना हो। हाँ, अरे तब का? माई से बढ़ के मेहर हो गई। माई के 9 महीना पेट माई जनमाएस, 9 महीना पेट में लेके ढोएस, माई के भुलाए गए, हैं? भुलाई। मेहर बड़ी नगद होई गई, ओका ना छोड़ सकत है। जात है, लेकिन हमार जब वो कैंसिल कर दे जात तो बड़ा बढ़िया रहा। ए भैया, हाँ? पुरुआ पछुआ का हवा पियल करा, मत खायल करा। अब कहत तरह के अरे हे बेटउआ, हाँ? तोरे ना समझ में आवत, बिटिया सियान होई गई, कैसे खर्चा चले रे, कैसे बिटिया हमार पार होए? हाँ। अब बढ़िया बिटिया बिटार घरे में सियान हो, अगर कौनो तौल बिचल होगा, कौनो बात कई ले, कहाँ मुँह दिखाउबा, ना, जा, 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 माई, जा, तैयार हो जा। जा, तैयार हो जा। जा। हमसे बहुत छी, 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 रोवा कर। खांसी आवत है। खांसी आवत बा। जैसे अम्मा ये नहीं मेहर छोड़त है, एके शर्म ना लगत है। अरे हमने के आदमी ना छोड़ लेन हमने के। अरे हमार त मान ला बूढ़ बुढ़ापी हम होई गए, बड़का बेटवा हमार चला गए। हमरे साथे कबो 15 दिन, 2 महीना साथे ना रहो। कह देंगे हम कहे बेटवा चला आवा रच के घरे गाँव देश घूम टहर जा, कहे माई चले आउब, चल माई आउब, हैं? ये न के तनी रोवाई आवता। काल फोन राते के कहले ना, हम कहले कि ऐसा ना, ना, बेंगवा के पापा चल आवा, हमार मन ना लगत, तो कहा था ना, ढेर तो के हमार जरूरत है, हमार बहिन सियान है, हाँ, तो के हमार जरूरत है, रात चल, अच्छा, बहिनी के साथे चल रह। काम कर, हम चली देखी कपड़ा लत्ता ठीक धरा। अम्मा। चलता हूँ, चल। चली बटोर ले, बटोर झार ले। का बोल जाला अम्मा, पता न काहे दीदियो काहे ना, उ ना लौकत है, आन्ही केतना तेज आवत है, वो खरखरात दिनवा। आन्ही आवे बड़ी जोर, पतिया गिरे ठहराए। आन्ही आवे बड़ी जोर, पतिया गिरे ठहराए। हमर राजा जी हेरइने दुपहरिया में, दुपहरिया में हो, दुपहरिया में। तोहे गाना सुझान बा? तोहे गाना सुझान बा? कैसन रोवत है, का रोब में का करब, गाओ बा, सुनबू तोहू रोवे लगबू। जमीन पैर से नीचे से हटे लागे। का भूकंप आवत है का? भूकंप नाहीं आवत है। हाँ। हम कहत ही कि अगर सुना, जैसे अगर कुछ दिन बिना कतौ चला गए तब तू जी लेबू? ना, एकदम ना, हम तोरे बिना ना रह पाओ, हम चलब साथे, ऐसे कैसे? कुछ दिने बिना ना, हमार माई भौजी कहत हइन, बिटिया सियान भई बाटे, ओकर शादी बियाह करे के 2 साल रहे, तू तोरे लड़की बियाह करे गल लला, तोर माई त एको बार कहानी बिटिया सियान है, ओके भेजब कमाए, तब हम बियाहवा ना कैले होई। कैसे जात है, हमें परदेस पठवत है, कहते हैं हमार पति कमात है, हमार बाबू ससुर कमात है, और तू जा कमा, तू आन के तू दूर जा हमसे। का करी? बात करत बाटी, समझू अपन करेजा मोट कर। अब 2-3 साल कहते हैं लड़के नाहीं होते हैं, के लड़के होते नहीं, यही हम वो बंद कर दे, जानू। लड़का ना होता तू हमें छोड़ के वहाँ जा कमाए। ऐसे करे जाए, हमारे माई बाबूजी के हमारे ऊपर बाटे दबाव, और वो कमाब धमाब पैसा भेजब, पैसा लेके आए से आराम के तू तो अभी ने अलग से भेजब, जानू। कौने ओर जाबा कलकत्ता कमाए? कलकत्ता जा। नहीं। कलकत्ता जा। कलकत्ता पता का है? वही हमारे बबुआ तो रहत हैं। पिया जी ना जाइया हो पुरबवा, पिया जी ना जाइया हो पुरबवा, जहाँ बंगालिनिया बसे हो राम। रोवा जिन तूने बंगलिनिया का, तू कहा था ना, इंद्र के परी अप्सरा जन्नत हूर अगर हमरे लगे आ जाए, तोहरे सिवा ज्योति हम और केहू के चाहब न, केहू के देखी तो हमार आँख फूट जाए, समझू? तू रोवा जिन, अगर रहबू तो कहाँ जात? आई छोड़ के हम्मे जात हो, केकरे भरोसे रहब? ई अम्मा और दीदी एना लोगन बतावा, अब नहीं नौकर रहली, एना लोगन के काहे के चाही साथे रहा, एना लोगन भेजा जिन इनके कमाए, लोग रुपया रुपया के तरह छौले। बिटिया सियान हो गए माना थी, लेकिन अभी तो रहा लायक रहने ने। बताओ, हमरे सहेली के आदमी हम साथ में रहल, हम जाए न जब कुछ भी हो जाए। हाँ, नहीं तो अगर ई चल गए ना, हमसे बुरा केहू ना होई। दिमाग इनकर ज्यादा खराब है ना, देखा का करी ला, हम टिकट में फाड़ देबा। रोवा जिन, सुनो। अब परदेस जात ही। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, टूटा अपना देश, हम परदेसी हो गए। मजा कमाए। ओ रामा हो, रामा हो, हमार याद रानी। तोहर माई ओ लोन चाहे का थी ने? हाँ। चला थी पूछा थी, हम जाए ना दे, कहूँ चला, आ नहीं दे। रहे। का अम्मा? हम जवइया रहे रच के मेला आज। का जइबू मेला देखे? एक जने देखा था, कब के गला में तैयार होत है, 1 घंटा से अंदर में का करत है? ए बहिनी, कुछ सिंगार पटार हमें नाई लेके रहा, झउआ टूटा रहा, गोबर उठावे झउआ नाई बाटे। ए अम्मा, हाँ? जाए, लेकिन अब छोटका जने के, अब उतना दूर परदेस जात है, तो उनके कम से कम आशीर्वाद दे दे। अब वो बताओ, घरवा में का करत है? का जानी का भेंटात बाटे, हे भगवान हो। हम पराठा और कलौजी कुल हम बनाए के टिफिन में पैक करके धई के आल रहली, कह के उनके मेहरी से आल रहली। चलन निक के हौ दुलहिन, आपन फर्ज से उत्तीर्ण बाटू तू। और ई नाई, हमरे बेटउआ के चाहे, अब यौ बच्चा थोरौ लागे हैं, नाई तो बच्चा है। जितना उनसे ज्यादा त हमरे जन हमार बेटउआ बौरान बा, रोवत बाटे, हम कवन बात कही ना। देखा अम्मा, हाँ? तोहार बेटउआ खुद मालूम है मेहरी के पल्लू में रह जात। हाँ। हरामी कौन खा लेलेन, उनका हरामी का आदत पड़ल। देखा हम जात जात कुछ बोला ना वही ना, जात। आराम से खाए के पेट सोहराए के ओलरत बैठत हैं, ऐसा ना समझ में आवत बा। तो ज्यादा खइए ना, चर्बियो चढ़ जाई। अच्छा, चढ़ल है बहिनी, हमार बेटवा है न, हमें कौनो तरफगिरी नाई करे, जौन सही तौन हम हकीकत बोलत हई। हमार आदमी बेचारा के हड्डी हड्डी गिन लेबू अम्मा, इतना पतला दुबला हो। अरे का हम ना ले। ला, ला, देख ला। सड़क जहर धर। ए अम्मा, तोरा सदिया वाला बक्सवा। और का लेके जाए, झोला रहा पे देखे। सड़क जरिए बैठ। कुकुर चोथ ही ना है, बात है कुल। हाँ, जलेबी। कपड़ा उपड़ा ले है लाल कुल? हाँ? कपड़ा उपड़ा कुल ले है, हाँ? हाँ, माई कुल कपड़ा उपड़ा भर ले है। हमार महतारी के जीव हो बेटा, हमार जीव मानत ना बेटा ये। हाँ, हाँ, देख ले कुल बारे। हरे राम हो। हमार बेटा जात बा का, हमार करेजा ना फाटत बा। चला अपन हाँ, महतारी का उ लेहले बाइन का टकटोरत बा उ कुल। उनका देख ले। का हौ रे? हाँ? अरे लाली, कैसन साया लेके जात है रे? उ रतिया के ओढ़ के सूती है। नहीं, ई केकर हौ? माई सोचत है 1-2 साल ओकरे संगे रहा बाटी है। अब ना कुछ बा, तू ना संगत, हम ओकर सायवा लेहे जात है, मान ले है। अरे हमरी माँ। एकर सीना से लगाए के रखब हम। अरे का बेटवा, माई का गवा कुल गावत बाटा, तू रचका त लाज लिहाज शरम करता। अच्छा, आय? भैया ना लेके रहा साया? अरे चुप रहता भैया, भैया जात रहना ना, तो बहरे बैठल ना, हम का, ए, बैग उग लेके आओ। माई के लगे से उठना चल देहलन। तोहरे की ना इतना मेहरा ना रहा हमार बेटवा, हमरे आँखी में आँसू गिरे लगल तो कहना, "सुन, तोके जिंदगी भर तो टिकुली निहारा, हम कमाए न देबी, तोर पल्लू में बान्हल रहब।" ऐसे भैया उठ एका डांट के चुप कराए दे रहा हमार मोट करे जा करे। फिर? नहीं, मोट ना करब, पतील के लाली, वह हंसुआ से छील दे, पतील हो जाए। अरे हमरी माई, नहीं, खांसी ऐसन बेटवा, हम गवने आवत रहे, ऐसन नाई रोए रहे, जैसन तू भेक भेक नहीं, करत रहा। खांसी आवत है, ये सोहरात। सोहरात बा नटइया तोहार कई। हमरा लगत है बीपी न लो हो जाए। एनकर बाबू, अब हम बतावत हई आप बीती आपन जान दे। अच्छा, रही तब से नीचे धइ दे। अरे सावा का लेके जाते हो? कहाँ रह दे तू रानी, बोले जा, जैसे जाते वैसे, जैसे जाते वैसे जाते लेके जा, जा सावा हो सकला बेटवा, सुत्ता रहती है। कह दे कुछ और ले ले बेटवा, ले जाए खोए ते। ब्लाउज उलाउज भर ले। ले ले लाल करेजा, तू कैसे हो जा? उहो ले ला। हे सुना। और कुछ? हाँ। हाँ, जैसे जाने हमरे भी अलग धीर रहा है। ले ले बेटवा, दुल्हन। ओकर फोटो ले ला, संझा सवेरे चूमा। नहीं, कबहुँ छोड़े नाहीं भैया के बाबू, करेजा मोट होइ गए। बतावा बाबू, चुप रहो, रोवा था झूठ। का रोवा था बउरे? लड़कवन मती। एनकर बाबू ना, हाँ। बियाह हमारे घर है ना, मन बियाह पे आए रहे सब घर, हाँ। हाँ। और गवने करे जब पहिल पठौनी आना ही गए, तो इनकर पापा ही गरन, बुढ़ऊ हमार मर गए तब से। हाँ? अरे राम, कैसे बर्दाश्त करे मोरे रलिया? अरे राम, चुप रहा बेटवा। हाँ? का तू? ए अम्मा, हमरे त लाज लगत बा हो, तोरे समनवा ने ऐसे ऐसे करत बा। नहीं, इतना रोवत है, वो न रो। अरे, जब हमने समनवा न रोबे, त अड़वा कितना रोबा? तू मेहरी बदे इतना छछात बाटा? अरे राम, है हम अपन ब्लाउजिया उलाउजिया जितना कुल कपड़ा हो लिया ले राम। बोलाई दे, बोलाई दे, लेके आवई, हाँ, बोलाई दे। जवन ओकर बिस्तरा बिस्तरा कुले में भर दे, अपन ओकर सुत्ता उ निकरा रहा सुत्ता। अरे तू सही का जनबू, मेहरारू छोड़ जात हमरे दिल के बात। भैया, हमरे तो रड़ुआ बाइला, तू तो जैसे जनत हमने के आदमिये ना बा, बूढ़ा भी ना लगे, आदमिये रहे चट पैदा कर देनी। बतावा हम दूनो पैदा कर देनी। चुप रहा बेटवा, ना गोड़ धरवा तवा हम तर जब आशीर्वाद। अरे मोरे भौजी, कैसे बरदसवा तू करत बाटू? अरे मोर भौजी, अरे मोर भौजी, रतिया के तै जगाए के खनवा खियावत रहे भौजी। अरे हे भौजी के बाबू। अरे बाबू, तो फोन करब खा ले। अरे माई, कितना मोर करजवा करत बानी वो। चुप रहो बेटवा, चुप रहो। अरे हम अपने रनिया के छोड़ी के जात ही बाटी मोर माई। सरक रे, सरक, एका चुप कराई। करे थे हमार। अरे मोरे रनिया, तू अकेले कैसे रहबू? बेटा, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। हाउ लाली पपवा लिया के दे दे, का चूसल कर, चुप। नहीं, लाली फाली पाप रहा, हटका का देला, हटका। हमका तू ए दुल्हन, आई जो हमार मन कहा था ना, वो चट्टू को लेता दे दे चाटे। हो माई। लुगाई जाए रच के बाहर। अरे हमारे रनिया के खेलिया, केहू माई भौजी। आहा। कुछ लेता खजड़ी बजाई दे रच के, बच जाए। हाँ। ए अम्मा, पहले अरे मोरे रनिया रे। अम्मा। केतना मोर करजवा कह के भेजत बाटे रे चिरैया। अरे मोरे माई, अगर केहू अरिया बगलिया सुने तो कहे कि मर गया का बेटवा, का? सब सोची का जिनकर माई मर गई। ए अम्मा, और दीदी, हम तो लोग से कुछ बात पूछे आली। का पूछे लू बहनी? अम्मा, ये बताओ, तू हमें बियाह करे के गल आलू, जब बियाह के लिए आल, तू हमसे कहले रहलू अने कि हम हमेशा ते ओकरे साथे रहबे, तो हम इनके न जाए देबे। अरे हे बहिनी, आय? हम जिंदगी भर ठीक क्या कराए रहे, आय? तोहरा कुछ समझ में आवत आटै है? ए दीदी, इनके ना जाए देबे, इनके बिना ना रहबे। अरे तू जा, हट, हट, अरे का तू साया देले बाबू बहिनी? को हमार सेवाई ललकी भी होती सड़िया पर के कहाँ ले जाते हैं, कचारे ना आई। अरे मोरे रनिया, कैसे तोका बिना जियब, सोचे तई ना चलत बाटे रे चिरैया, तोरे सेवा सथवा रहे, दिला भरा रहे। अरे मोरे रनिया। अरे बेटावा, माई के समनवा का इज्जतिया तू आपन धोवत बाटा? कौन इज्जत बा? माई के सामने नाश करे के? अरे का बेटवा? अम्मा, हम इनके कमाए न जाए देब, हम इनके बिना ना रहब। बान्हे रहा, इतना दिन तो बान्ह के गोलियाए हौ, यहीं टांग के लेके आगे पीछे घूम रहा। अरे मोरे माई, जब तक परदेसवा भेजे के रहत, काहे के हमरे रनिया के मंगाए? अरे हम कहे कुछ दिना संगे रह ले जाबा, तो अपन जाबा और देश परदेश सब जिंदगी भर ही छाए रहबा। जा, हमें के नैहर विदाई करवा नैहरे दे। दिन भेजा। हाँ। बल्कि हमरे संगे भेज दे। अरे कैसे तोरे अबई जा तू कमा धमा, रूम वूम ला, कहाँ लेके जाके ओकर प्लेटफार्म पर रूम ना ले, प्लेटफार्म वो हम बिता लेब। आए तब का? अरे मोरे माई, एक बात कह देते। हम या तो इनके साथे जाए, हम पैसवा गिनब नहीं, कम पड़ ले होंगे। अरे तू रहे तो गिन के, गिन ना, इतना मनी ऑर्डर झट से पाई जाई है तबेला में। जानो कि यहाँ पढ़े लिखे नहीं हैं तो। अरे मोर माई, टिकटवा कैंसिल करा देते, मोर भौजी। टिकट लगी जा। टिकट गए ले ले, टिकट ले बाटी है। अरे धैर्य बेटा, का रे हे? ना जाए देबा। एसी का टिकट है, एसी का टिकट। अरे राम, तोहरे कुछ सहूर करता बा, पढ़े लिखे हऊ? एसी के टिकट रहा तो खराब करवाई दियो। अब बतावा, 1600 रुपया, 3000 गया। अब हे, अब गाड़ी छूट गई। अब समय कहाँ जाई तू? चालू में जाए अब। नाही, चालू कैसा, बड़ी भीड़ कैसा है। हम एक एक रुपया जुटाई के हम दिहा। हाँ, एक 2-4 रुपया जा, निकाल जब टिकट फाड़ भौजी जाए दे, समझे, समझे? कैसे जाए दे हो? जैसे टिकट फाड़ के जाए दे। हम ना जाए देबा। कवन जरूरी बा? कवन जरूरी बा? आए, कवन जरूरत बा? ना जाए दे, ना जाए दे। ना जाए दे। हे, हे, कुल आ गई, एक मार। ए भाई, मार जिन, बल्कि हमने अलगे हो जाता है। अलगे का, कौन सी बना का लेके अलगा बा? का बनाए है? ये कबो ना कमाई अम्मा, ये मेहरी के साथ रही। के रहे मेहरी साथ? हमारी ना के काम है ये बा? का कमाले कुछ का बनाया कमाई? तनी बतावा हमें। विद्या कसम खाए कहते तू हमारे संगे हमारे मेहरारू जाए, हम तुरंत चला जाते हैं, चालू में चला जाते। कहाँ जाइए लेकिन? अगर मेहरारू लेके जाबा बेटवा, बेघर से बेघर फिर बेघर हो जाबा। अरे हाँ, तू जने सुना रह जा। ए भौजी, तुम्हार घर का है, सुना। अब भाई, वो बड़ा होई के ना। तू ना जा तू। एक दो लड़के जब पैदा भा बाटे ना, तो आधा हक ओकर 1/2 होई। माई बाबू के सीली के तरह तोप दा। माई बाबू के सीली के तरह जाओ, फट परे हमसे ना मतलब, हम अलगे रहा। ना जा। जवन कुछ है, मेहर है, माई कुछ ना है। माई है, माई पैदा के बा, 1/2 करे, आधा भर के भाई। अच्छा, तो इनका लोग का बुढ़ैया के पार करी। तीन हिस्सा लग जाए। तीन हिस्सा लगी, अलगे का चीज बनौले है यार? जब माई बाबू सीली के तरह जाए, तो हम जानी एक बेटवा बाटे, जब हमार बाप कलकत्ता आज भी कमात बाटे, भईवा कमात है, जो तोहे देत बाटे खर्चा पानी, तू अपने खाना पीना। आज तक हम 1 रुपया ना जाते, हम अम्मा के हाथ में पूरा पैसा जाता, कह दे नहीं। बाबू के जमीन जगह में आधा हमार हक बा। कुछ ना है बाबू। जब माई बाबू सीली के तरह जाए, तो बेटवा जाए सीली के तरह, हम एक मिला कुछ ना, कुछ ना। जा, तू ले आके जा। कोर्ट कचहरी थाना है, कोर्ट कचहरी पुलिस सुना। हम कहें तो हम बक्सा ले ला, बक्सा ले ला। बड़ा सलाह देत हूँ, सोच लिहू, हाँ? हम समझ सोच के जाओ। अपन ले जा। ए, हम गधवा के साया देखा तो, मेहरी के साया लगा घूमत, साया रखना। चलो। मेहरी के साया घर में मत जाए दे। हाँ? घर में हो। ना जाब, यहीं अटक रहब। यहीं बर्दाश्त कर जा। मेहरी के साया का हमारे आधे खतना रही, ना हमारे जा। घर में जिन रहा, चला देखी के रोकत हवा। चला, आवा, चला, आवा। चला रहा। जा वहीं बांसा तर रहा, तोहे फूके। अम्मा देखा, हमरे बस का ना, ठीक है? अरे बहनी, अब हमरे बस का खुद ही नहीं। अब हम करी ना भाई, ऊपर पर जा। हम अपने हर पर चाहे कोलिया का फाड़ में जाए। हिसाब से पैसा दे। हम उ जब भाई हमारो शौक, हम अपने आदमी पर हम काम ना रहला, ठीक है? हमहू जवैया है, आँख बनवावे, हमहू जाब। तू हाँ? कहाँ जइबे? जाब कलकत्ता, और कहाँ? कलकत्ता? आँख बनवाओ ना, तू सब हमें देखाओ, इधर थोड़ा नाही कह दे हैं। ए अम्मा, हम त ना कभू मना कैली अपने आदमी के, हम जिद के कह दे, लेकिन हम मना ना करत। हटा, जब तक हमरे भतारे के जांगर चले, तब तक हमहू जाब वहीं रहब कलकत्ता। जवन मन जवन करत जा। हाँ, जब हमरे कहे में केहू बटबन किया, जितना इनकर मेहर सिखाए, उतना ये करही। बतावा, भाव का ऐस मोह बावत हन मेहरी बदे, माई कुछ हबन की, कहतन माई जा सिलिक तरे। ठीक बाटे, माई सिलिक तरे जाए ना, लेकिन तोहार हक हिस्सा सैते पोते जाए। माई घबरा जिन, घबरा जतन के पापा के फोन करब।